दादा, आधा जिंदगी तो तहार बीत गा टुटही साइकिल चलावत चलावत, अब तू अतना महंगा गाड़ी लेबो? वाह दादा। यही गाड़ी ले है। का बात करत हो जा? तो भैया नमस्कार, प्रणाम। और हम भैया मुरारी लाल एक बार फिर से आप लोगन के सामने आइ चुके हैं दूसर ब्लॉग लइके। पिछले ब्लॉग में आप लोग देखा गए कि भगवान के जन्म रहा, बहुत आनंद आवा, खूब नाचा गए, खूब कूदा गए, मजा आवा। लेकिन भैया आज जो है भागवत कथा के जो कार्यक्रम रहा उ संपन्न होइ चुका है, हवन कार्यक्रम शुरू है। यह हमरे किशोरी लाल भाई हवन कार्यक्रम पे बैठा है, हवन करवावे, बाकी पंडित जी लोग बैठा हैं, किशोरी जी के माता जी बैठी हैं। अब भैया होई पूर्ण आहुति हवन, ओकरे बाद प्रसाद के तैयारी होत है, प्रसाद भी बटी। और आप लोग ब्लॉग पूरा जरूर देखा जाई और चैनल का सब्सक्राइब भी जरूर करा जाई। भैया ब्लॉग के लास्ट में सबसे ज्यादा मजा है, बहुत मजा आवा है, बहुत हुड़दंगई नाई करा गा है, लेकिन आनंद बहुत लिया गा है, डांस बहुत करा गा है। सब लोग मिलके पूरी टीम खूब डांस करा गा है, खूब नाचा कूदा गा है। तो भैया आप लोग जो है ब्लॉग में बने रहो और ब्लॉग कहिया देखो और यका देखत हो तो यका जो है शेयर भी कइ दो। अगर फेसबुक पे देखत हो, यूट्यूब पे देखत हो तो चैनल का सब्सक्राइब कइ लो, फेसबुक पे देखत हो तो फॉलो कइ लो। विश्वे मुञ्चतो मरुतः स्वर्गः स्वाहा। इदं वरुणाय सावित्र्यै विष्णवे विश्वेभ्यो देवेभ्यः मरुद्भ्यः स्वर्गेभ्यो नमः। ॐ उदित्यं वरुणं पाशं माधवाधमाविमध्यमागुं श्रयाथा यथा वयमादित्या वृते तवांगसो आदितै स्याम स्वाहा। इदं वरुणाय नमः। स्वाहा। ॐ अम्बालिकायै स्वाहा। ॐ जगन्मात्रै स्वाहा। जल गिराए। पुरःपालापहल्लानां कवचं वारिकं भवेत्। तद्युद्धातानां शान्तिर्भवतु वार्यमानकल्याणं धनधान्यसमृद्धिरस्तु। नवग्रह समिधा। हरिः ॐ। आकर्षयन् रजसा वृतभानो निवेशन्यावृतामृतेन च हिरण्येन सविता रथेनानि देवो जातभुवनानि पश्यन्। ब्रह्मा मुरारिः त्रिपुरान्तकारी भानुः शशी भौमः शुक्रो बुधश्च गुरुः शुक्रः शनि राहु केतवः सर्वे ग्रहाः शान्तिकरा भवन्तु। ॐ आदित्यादिनवग्रह देवताभ्यो नमः स्वाहा। तो भैया, यहर हवन होइ गए कंप्लीट। अब चला जात है भोजन की ओर, देखा जाए का का बनत है। वहर भोजन की व्यवस्था भैया, चालू आप है। लोग बने रहो ब्लॉग में, हम जरूर दिखाइब कि का का व्यवस्था है यहाँ, भंडारा के प्रसाद है, तो आप लोगन का जरूर दिखाइब। हाँ, बिल्कुल। हवन यहर संपन्न भा, अब यादव जी चलत है भोजन के तरफ। हाँ, अब वहर दिखावा जात है कि का का बनत है। भाई बाबू गाड़ी लेके गए रहन और पनीर वनीर लाद के लावा गा है। और कल्लू भी वहाँ भैया मेन रहे। हाँ, हाँ, हाँ। कल्लू लेके आए हैं पनीर और मटर के, जिम्मेदारी कल्लू का ही दी जा रहा। चलो देखी लेके आए कि मतलब हुए हैं। नहीं, नहीं, आवा गए, आवा गए। अच्छा। हाँ, हाँ, हम गए थे ना। ठीक है, चलो भैया। हाँ, चलो। तो भैया, देखो, भोजन तैयार होत है। या हमरे बावर्ची भैया एकदम बिल्कुल छाने आए। ए, सामान निकाले उम्हन से हो। अरे तो साहेब, निकालो ना, जौन जौन कुल रखा है वही में। वाह, लेओ। अरे दादा। तो प्रसाद की तैयारी चल रही है। हाँ, दीपक भाई। हाँ भैया, प्रसाद की तैयारी यहाँ चलत है और इनसे लोगन से कहित है थोड़े जल्दी, ऐसे भंडारा के प्रसाद है, हवन सब कार्यक्रम संपन्न हो चुका है, तो अब व्यवस्था कीन जाए। बाकी आइटम बहुत है भैया, और जैसे कुछ समय बनावे में समय भी लागी, लेकिन 5 बजे तक भोजन रेडी हो जाए यादव जी। हाँ। हाँ, तो भैया, खाना शुरू होइ गए। अब गुल्लू भाई हमरे जुटा हैं, पतरी नाय पाइन ही। हाँ? नहीं भैया, प्रसाद सबे पावे लागे, लेकिन अब सबके व्यवस्था करे में हम लोग लगा हन कि सबका बढ़िया प्रसाद मिल जाए जतना जने हैं। हाँ। और नेताजी हमरे मैनेजमेंट देखे में बाझा हैं। या देखो। ये हमारे भैया शुक्ला फिल्म के डायरेक्टर दीपक भाई। मैनेजर एक तरीके भैया से। नमस्कार, प्रणाम। तो यादव जी जानते हो, वैसे ब्लॉग के माध्यम से आपका देखइहैं, कितना आनंद आवत है। और अगर आप लोग देखो तो फिर यादव जी से दोबारा भी पार्टी ले सकत हो एकरे बारे में। बिल्कुल, कोनो बात नहीं, ले सकत हो, कोनो दिक्कत नहीं है। हाँ। और भैया, ये जान लो, भंडारा बहुत तेजी के साथ चल रहा है, आदमी आवत है, खात है भैया, अपने अपने सब घरे जात है। और आप लोग का भी नाई बुलाई पावा गा, थोड़ा अरे, कोई बात ना है। का कहना? हाँ, और भंडारा के प्रसाद जानते हो आप लोग। अब मौके से भाई जे यहाँ है, जान पाइस ते आवा है। और भैया, यादव जी के ब्लॉग आप लोग देखा करो, ज्यादा से ज्यादा सपोर्ट करो। और अभी नया स्टार्ट किहिन ही। वीडियो तो बहुत पुरान बनाए, बहुत बड़े एक्टर हैं यादव जी हमारे, लेकिन अब जैसे ब्लॉग में नए नए आए हैं तो इनके सपोर्ट करो, प्यार आशीर्वाद सब बनाए रहो। बाकी हमारे रंगीला भैया कुछ बताएंगे। एक बात और, अगर कल्लू कह दीन कि यादव जी बड़े एक्टर हैं, तो बाबू मान लियो आप लोग और चैनलवा कइ लो सब्सक्राइब जे ना करे हो। अरे, बाकी अरे भैया, ऐसा काहे कहा तो हमें बतावे पड़ी कि आप बड़े करेक्टर हो। रंगीला। आप वास्तव में हो भैया। रंगीला और साथ में ये है भड़कीला। भैया, आप लोग, यादव जी बहुत बढ़िया क्रिएटर हैं भैया। और ये समझ लो कि इतना बढ़िया बढ़िया वीडियो बनावत हैं। एक बार इनके चैनलवा आप सर्च तो करिहो, देखो कि कितना बढ़िया वीडियो बनावत है। अगर आपका पसंद ना आई तो ना देखो आप। बिल्कुल, नहीं, बिल्कुल। लेकिन अब इतना बढ़िया बढ़िया कंटेंट है, जब हमें आप पसंद आई गए यादव जी, तो आपसे का कही, आप लोग एक बार इनके चैनलवा सर्च करके देखो तो। बहुत बढ़िया आदमी है यादव जी, और सभे देखत है, तब तो इतना चलत है। सही बात है। यादव जी के बात बिल्कुल, बिल्कुल सही है भैया। बहुत बढ़िया वीडियो बनावत हैं यादव जी। तो ये है भाई साहब रंगीला और भड़कीला की जोड़ी, जो कि बहुत ही मशहूर है। हाँ, बिना रंगीला भड़कीला के एको वीडियो पूरा ना होत है। बिल्कुल, बिल्कुल, हाँ? बिल्कुल भैया, बिल्कुल। आप लोगों के भी तो भैया, वीडियो में बने रहो। अभी और क्रिएटर आवे वाले हैं, बाहरी वाले ही तो सब अपने घर के लोग हैं, सब आनंद में हैं, मजाक में जितना बोलेन ही, सब बोलेन ही, बाकी सब अपने लोग हैं। और क्रिएटर आवे वाले हैं, उन्हों से मिलवाई, ठीक? हाँ, हाँ, बिल्कुल, बिल्कुल। तो भैया, यूट्यूबरन का जमावड़ा शुरू होइगा है। और या देखो भैया, ख्यालों की दुनिया वाले भाई साहब पहुँच चुके हैं। अब धीरे धीरे ऐसे लोग पहुँचत हैं। किशोरी भाई, हाँ भैया। बोलो कुछ। अब का बोला जाए भैया, आप लोग आओ, ऐसे प्यार आशीर्वाद बनाए रहो भैया। आए सब लोग, कम से कम काफी लोग आ चुके हैं। माला फिल्म वाले थोड़ा पीछे रह गए, तो एक जने वापस जा चुके हैं, आके जमावड़ा देखा। देख लो भैया, ब्लॉगों में यहाँ कॉमेडी शुरू है। 4 दिन से हम यहीं लटका हन, अब कहत हैं पीछे रह गए। शहरे चला गया भैया गाड़ी लेके, अब पहुँचे हैं बलरामपुर, ये एक तो मीटअप लगाए हैं यूट्यूबर से, अब वहाँ मिले चला गया, अभी पहुँचे हैं अभी कम। अरे मतलब काफी पिए वाले हैं, अब इन्हें कवन हम यूट्यूब पे दिखाई। अब आओ, बहुत लोग आवत हैं तो मिलइबे, और का बताई भैया। तो भैया किशोरी लाल। भैया दादा मुरारी लाल। हाँ, तो भैया यही क्रम में हमरे अवधी सितारा वाले भी आ चुके हैं। जी, महेंद्र भैया, अवधी स्टार महेंद्र दादा का एंट्री बा है हमरे तो भैया, निवास पर आज। अगर देखियो तो शेयर जरूर कर दियो। हाँ भैया, ब्लॉग जे देखो तो शेयर जरूर करो। देख लो, शेयर कर दो, लाइक कर दो। पूरी टीम के साथ हैं भैया, यार देखो। हाँ। अब इनके सबके नंबर बना रहा भैया लोग। अरे, चिरौंजी हुए, वहाँ देखो बड़े बैठा है। बड़े हुए, चिरौंजी हुए। जोखन बैठा है। रियल नाम बता दो सबका, रियल नाम। और एक जन के उनके तो विजय जायसवाल नाम है ना? हाँ। और तोहार महेंद्र? महेंद्र। और इनका? अशोक। अशोक। तो भैया रियल नाम भी जान लियो और स्क्रीन नेम तो आप लोग जानते हो। और यहाँ हमरे गुल्लू भाई, श्रीमान, लाइट आवत है, अरे आवे दो लाइट यार। ये कल्लू भैया। श्रीमान गुल्लू महोदय तो भैया बैठे हैं। यादव जी नया नया ब्लॉग स्टार्ट करें हैं। हाँ, कॉमेडी में तो ये बहुत बड़ी उपलब्धि हासिल किया है। और भैया इनके जौन ब्लॉग बनावत है, एका प्यार आशीर्वाद सपोर्ट आप लोग ज्यादा से ज्यादा दो। और भैया शेयर करा करो, वीडियो को लाइक किया करो और कमेंट जरूर कर दिया करो कि यादव जी के मनोबल बढ़ा करे। बिल्कुल भाई, बिल्कुल। हाँ, बाकी यहाँ कार्यक्रम में यहाँ यूट्यूब वाले पहुँचत हैं, भोजन करत हैं, फिर जात हैं। दो लोगन का तो दिखाई चुके हैं, और लोग भी हैं, उन्हों दिखाई। हाँ तो भैया, पूरी मंडली खाए के जाए चुकी है, जितना यूट्यूबर रहे सब गए, और सभे जे आवा रहा मेहमान, उन्हों सब लोग खाए पी के अब जाए। और खाए पी के गए और पंडाल होइगा है अब खाली। अब हम ही लोग यहाँ लास्ट खावा जाता है, हमहूँ, किशोरी लाल और ऐसे इक्का दुक्का बचे हैं। हाँ। तो भैया यहीं ब्लॉग का करी थे हम the end. नमस्कार, जय हिंद। अरे यार, क्या मेहनत करो। ए निरहू, तू अपन गावा, हम अपन गावल जाई। हाँ, हाँ भाई। हाँ भाई। यह गाड़ी ले है, यह। हाँ। दादा, यह गाड़ी ले आधा जिंदगी तो तहार बीत गा टूटही साइकिल चलावत चलावत। अब तू अतना महंगा गाड़ी लेबो? वाह दादा। यह गाड़ी ले है। का बात करत हो जा? हंसो आज हालत पा हमरे चाहे मारो ताना। काल बनाई तू ऐसन देखी सारा जमाना। देखी, देखी। हंसो आज हालत पा हमरे चाहे मारो ताना। काल बनाई रुतबा ऐसन देखी सारा जमाना। कमी है केवल पैसा के ना, कमी है कौनो हुनर मा। एक दिन हमरो जलवा होई, घूमब हम फॉर्च्यूनर मा। एक दिन हमरो जलवा होई, घूमब हम फॉर्च्यूनर मा। वही का है?